पतोहिया रे। हाँ सासू अम्मा, बोला। अरे तोरी होए वाली देवरानी 5-6 रोज होई गई, हमसे बात नहीं करी, तोरे लगे फोन करिस कि नहीं फोन करिस? सासू अम्मा, काल करिन त रहे हमरे लगे फोन, आ तुमका पूछती रही, लेकिन तुम वैसी काकी के दुआरी चली गई रहे तो तुमसे बात नहीं होई पाई रहे। तो वही के बाद नहीं वही का फोन करे चाह रही संझा कहिया, हैं? रोज तो हमसे मम्मी पाँव छुई, मम्मी पाँव छुई, शाम सुबेरे फोन करत है, 5 रोज से आज बात नहीं करिस, हैं? यह दशा बहिनन से देखाई दीन, ई लव मैरिज वाली जतनी पतोहिया रहती हैं, सब खाली मम्मी, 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 मम्मी पहिलेन करा करिहैं फोन कर कर, और वही के बाद में अपन कलाकारी देखइहैं। जज्जस बियाह नंची आई रहा, जज्जस अब फोन करब बंद कर दीस। अब जेठानिन से मतलब, सास से मतलब नहीं ना। अबहिन देखा के लगे फोन लगाई था हम। अब लगाई लिया सासू अम्मा, फोन लगाई लिया। अब हमरे लगे तो फोन करिन ना, पूछती रही सासू अम्मा तुमका, तो हम कहन काकी के दुआरे गई हैं अम्मा। घंटी में तो जात है, के उठावत नहीं ना। Hello, hello. तोरे सासू मम्मी का फोन आई, जानो कह रे बिटिया। अरे चुपाए रहा मम्मी। अरे हुआ वाली हमार पतोहिया, ई बता, 5 दिन से अपनी सासू मम्मी से बात नहीं कइ सकी? हाँ, अरे सासू मम्मी, वैसी बात नहीं रही, वो फोन करे ना जेठानी जी का, अब पूछबो भइन ना तो कहिन काकी कहती गई, आपसे बात नहीं होइ पाई सासू मम्मी, ई खातिर। सुन ले पतोहिया कान खोलि के, जब तक बियाह नहीं हुआ, 4-5 रोज रह गई तोरे बियाहे का, जब तक हमका शाम सुबेरे दोपहर तीन टाइम फोन करा कर। हाँ, जतना हम कही था ना हमरे घर मा, वतना ही चलत है, समझ गई रे? जी सासू मम्मी। लव मैरिज मइहाँ फंसाए फंसाए के हमरे बेटवा कहिया बर्बाद कर दिया। खाली अपने बेटवा खुशी खातिर बियाह होई रहा, जान लिहो, नहीं हमका लव मैरिज पर भरोसा नहीं ना बिल्कुल। ठीक है सासू मम्मी। चल ठीक है, फोन रखी था। का भा सासू अम्मा, बात होई गई देवरानी जी से? हाँ, बात होई गई। जतना हम कही वतना ही करे, ज्यादा नानी बने के चक्कर में ना पड़े। अब हमरे बेटवा का फंसाई लई गई प्यार के जाल मइहाँ। चलो बियाह करे दे रहनी का मतलब थोड़े ना उनके चली, मलिकाना हक का जनई है, अब जौन मन होई जौन करिहैं। सासू अम्मा, ऐसा कुछ नहीं है, देवरानी ठीक तो है। अब आप जौन है कि अबहिन बियाह शादी नहीं भा तो अभी तो ना, अब डांटो ठीक नहीं लागत है। अब तो हमका बताई है, हम ही सूपनखा देवी घर की, हमका तो बताई है। चुप है अम्मा, अपनी रोटी बनाई, नहीं तो बहन सास अम्मा हमका फालतू में चिल्लाए डरी। पतोहिया रे। हाँ सासू अम्मा। आज जाई के चौर और पछवारे वालिन का यहाँ बुलाई लिहेस, अपन सब पछोर पछार के धरवाई दी। आखिर खाना पीना तो गाँव भरिन का करवाइन का परी। लव मैरिज कर करी बैठी हैं, कोर्ट मैरिज कर लीन बिना बताए। मन करत उठाई सोटा पीट पाट डारी, लेकिन बस वह है सोचित अपने बेटवा खुशी में हमारी खुशी है। ठीक है सासू अम्मा, हम आज सबका बुलाई के चौर और पछरवाई लिया। और कुछ सासू अम्मा कहे, कहे? नहीं, और कुछ नहीं खाए। रोटी बनाई ले जल्दी, हमका निखार के दे, भूख लाग, खाई। ठीक है सासू अम्मा, बस निखार के हम देते हैं, 2 मिनट रुके जाओ। हाँ ले सासू अम्मा, खाना खाई लियो। चल हम जाए रहन घर के और काम दिया खाए, मेहरवारिन के फटाफट काम कर ले, मेहरिन के बुला के चौर और पछरवाई डार। ठीक है सासू अम्मा। हाँ, अब जान मा जान आई, हमार सासू अम्मा बहुत कड़क है। हमार देवरनिया लव मैरिज वाली आए रही, देखो कसा कर रही पौती, एडजस्ट कर पौती घर मा कि नहीं। खैर कौनो बात नहीं, हम तो साथे हइये न अपने देवरानी के। जाई जल्दी के खाना वाना बनाए के मेहरियन के बोलाए के चौर और पछोरवाए ले। हरिया सुपनखा बच्ची, तुम्हार पतोहिया ऐसे न चली आई का, कौनो सामान, कौनो सामान नहीं दिने के मइके वाले। देख लियो नानी, यही खातिर, यही खातिर लव मैरिज करे हमरे बेटवा के साथे फंसाई के, ताना मारती टोला मोहल्ला वाली। अरे अम्मा, तुम्हार नईकी पतोह आई है, और कहीं भी तो बात कर, तू उनका स्वागत सम्मान करो। तो बेटवा चुपा रहा ना, तोइका बहन बताओ भाई अच्छे से। अरे दादा रे दादा, आज आई हमारी देवरानी, जौन है परछन वरछन करे के नहीं सही से कर लिए, सासू अम्मा तो और बवाल करन जुटी। अब जानती हैं कि लव मैरिज भय, नहीं कुछ दिहिन लिहिन भाई इनके मइके वाली, उन्हों कहती नाराज हैं, यहू कहती तुम नाराज हो। आ देवर देवरानी राजी हैं तो केउ का कर सकत है? बिना दहेज के बियाह होई गवा, एमा इनके कौन गलती? का नाम है तुम्हारा? जौन है कि श्री देवी। सुन लिया श्री देवी। जी सासू मम्मी, बोलो ना। आज के बाद से खाना बनी तो हमसे बिना पूछ के, सारे नियम सुनाए दई था, बिना हमसे पूछे शाम सुबेरे खाना नहीं बनते। केहू नैहरे मइके जाए के होए तो कई दिन में लौटे, कई दिन तक का रहे, सब हमसे बिना पूछे नहीं करे के। ठीक है, केहू हाटे बाजारे जाए के कुछ लिए के तो हमसे बिना पूछे नहीं करे के। ठीक है सासू मम्मी, आप कहतू चाहे ना कहतू, ये तो हम बिना पूछे वैसे ना करित। आखिर आप हमसे बड़ी हो, आप सासू मम्मी आई, हमारी माँ समान हो, और आपसे पूछिन के तो हम सब काम करित। ठीक है, समझ तो गई हूँ। चल गा रे पतोहिया, परछन कर दई। परछी लिया हो दुल्हन धीरे धीरे, परछी लिया हो दुलहिन धीरे धीरे। परछन कौनी करी सासु सुहागिन, परछी लिया हो सासु धीरे धीरे, परछी लिया हो दुलहिन धीरे धीरे। चला, होइ गा परछन वरछन, लइके का भीतरे का जाओ, अपन पैलगना लगना कराव जाए। पैलगना खातिन तोर महतारी पैसा वैसा दिहिस कि नहीं रे श्री देविया, कि पैलगना खातिन पैसा नहीं दिहिस? हाँ, पैर पूजी वाले पैसा दिहिन मम्मी। हाँ, चला, अक्किल तो आई तुम्हरे नैहरिया वालिन के भला। नहीं दान दहेज तो बचाइन दिन लव मैरिज के नाम पर। जा रे पतोहिया का लइके आ, छोटकी पतोहिया का, अपन पैलगना वैलगना कराई दे सबका, नानी मौसी उनका टोला मोहल्ला वालेन का। ठीक है सासू अम्मा, हम लेके आए थे। चला देवरानी जी, आपका स्वागत है। Thank you जेठानी दीदी। सासू मम्मी बड़ी नाराज होती हैं। अरे श्रीदेवी सुनो, ज्यादा अम्मन की बातन पे यहाँ दिल का ना लिहो, ठीक है ना? वो थोड़ा नाराज है हमें पंचन की लव मैरिज से। हाँ, जौन है देवरानी, उनकी बातन का दिल पा ना लिहो, उनके तो आदत ही है। बाकी मोहाती ऐसा नहीं ना, बिना मोहाए थ्वारे ना लव मैरिज के लिए हाँ कर दिहिन। पहले तो माने तैयारे नहीं रही, अब समझाए बुझाए पर मान ही गई हैं। आखिर थोड़ा बहुत तो दिल मा उनके प्यार हइये है, तबहिन तो मान ही गई। ठीक है श्रीदेवी, बाकी अच्छे से रहो, और जौन अम्मा कहे जवाब खाली ना दिहो बस। जी ठीक है। हम जा रहन कपड़ा चेंज करे। आ देवरानी जी हमारे साथे, पैलगना लगना लगवाए दिए चले, फिर तुम जाओ कपड़ा चेंज करो जाए। ठीक है जेठानी दीदी। देखत है, सबेर होइगा, लेकिन हमारी लव मैरिज वाली पतोहिया अबई तक का उठे का नाव नहीं दिहिस। यही तन की रहती ससुरी। आखिर हम बियाह हे ढूंढ के करी तो संस्कारी पतोहिया एक जिम्मेदारी की तरह सबेरन उठ के नहाए धोए के सासू अम्मा के पैर छूते, चाह बनाए के देते। अब एका जगावे के परी तब उठी। आज ये हमार मोटकी बड़की पतोहिया नहीं उठी अबई तक का। सासू मम्मी, पैर छुई। खुश रहा, बनी रहा, नीकी रहा। सासू मम्मी, लियो, खीर बनावा है सुबेरे सुबेरे। खीर बनाए? हाँ सासू मम्मी, आज हमार पहली रसोई के रसम आए ना, तो हम कहन मीठे शुरुआत करा जाए। तो जेठानी जी कहिन जब हम आए ना, तो हमहू से सासू मम्मी खीर बनवाइन ना और खीर बनाए लियो। तोहिसे जब हम काल्हिन समझाए दीन परछन करत बेर कि हमसे बिना पूछे कुछु न बनाइस, न चुनाइस, न कहूँ आइस, न तो कहूँ जाइस, तो ई बिना पूछे हमसे काहे बनाए लिहे? अरे सासू अम्मा, इमा देवरानी कौनो गलती नहीं ना, हमहिन कहा है कि जौन है कि तुम हमसे खीर बनवाए रहा, जब हम आए ना बेह के, तो ही खातिर हम कहन देवरानी कि तुमहू खीर बनाए लियो। आखिर मीठे में यहाँ तो बनवावा जात है। मने कहे के मतलब तुम ज्यादा ना इके पुरखिन बने कोशिश ना करा अइया। हाँ, तुमहिन सासू आई काहे की? हम सास आहिन, हम ई घर की पुरखनी आहिन। समझ गए? सुपनखा देवी, हमसे बिना पूछ के काम ना होई। लिया ये खीर वीर लौटा ले जा, हम ना खाबे। हम कही तो जौन मीठे में यहाँ जाओ, जौन की सूजी धरी है, वही के हलवा बना के लाओ। हमारी सहेली दो तीन जनी आई हैं, उन्हें उनका खवाओ। ये खीर वीर ना चली, जाओ। जेठानी जी, खीर तो इतनी बनाई डारी गरा है। हमका माफ कर दिया देवरानी जी, हमारी वजह से तुमहू पहले पहले दिन डांट खाई गए। हमका नहीं पता रही कि सासू अम्मा नाटक करिहैं ही बीती। हमसे तो खीरे बनवाइन ना है, ये खातिर हम सोचेन कि नहाए धोए भई बनवाए ले, सासू अम्मा खुश होइ जइहैं। आ खुश हुए बजाय नाराज होइ गई। हमका माफ कर दिया। अरे नहीं जेठानी, तुम्हारा कौन गलती, तुम तो अच्छे काम करे हो, लेकिन हम नहीं जाने रहन सासू मम्मी इतना कड़क है। चलो अब हलवा बनाए दे चले। अब जा तो नंद दुई जनी इठे गुपचुप गुपचुप लगाए हो, हैं? हाँ देरनियो, बनाए ले चले जल्दी, तुमका बताई दी जल्दी से सामान वामान बनाए लियो। अरे बुढ़ीवा, काहे का गुस्सान है रे? काहे ना गुस्साई है? तुम्हार नइकी पतोह आई, हमसे बिना पूछे खीर वीर बना के धर दी सबेरन सबेरे, हैं? अपने जेठानी के कहे में चली कि सास के कहे में चली? पराए घर में आई है, यहाँ हमारे घर में राज करी है, बिना हमसे पूछे। अरे तो का भवा, खीर बनावे चाहे हलवा बनावे चाहे सेवई बनावे, बनाइस तब कुछ, तुमका तब खुश होइ जाए तेरे पहल दिन पहल रसोई में हम मीठा बनाइसी, आ तुम ऊपर से जौन है कि यौ गुस्सातू है। तुम बुढ़ाऊ ना, ज्यादा हमसे बातें ना घलाओ, हमका अपनी तरीके से घर दुआर चलावे दियो। आई पराए घरे हियाँ उनका जौन है कि मलिकाना हक चलावे दिया बा। तो अबे तो नाश्ता बने में टेम लागी। टेम लागी अबे, जा तब दी खेते वेते हो आव जाए। चलो ठीक, हम जाइत है फिर, जब बन जाई तही अउबै। आवा बच्ची होरी बैठत जावे। कहा बहिनी सुपनखा? अरे बस बोलावा रहा है कि आज हमें नइकी पतोहिया अपन जौन है कि बनाई बनाई अपन खाए पी लिया जाओ। का बनाए रही तुम्हार नइकी पतोहिया? बड़की पतोहिया के हाथे तो खीर खवाए रही, बनाए रही हलवा बनवाए रहन। चाची होरी सब जनन के पाँव छुई। अरे खुश रहा पतोहिया, बनी रहा, निकी रहा। अरे सुपनखा तुम्हार पतोहिया आए तो लव मैरिज वाली, लेकिन है बड़ी संस्कारी। नहीं आजकल के पतोहिया कहाँ पावत होती। लिया सब जने आप लोग नाश्ता करो। अरे ई सब कान परछन करे के दियार कर्री धारेन है, ओहे का नतीजा आए, हमरे सिखावे का संस्कार का नतीजा। नहीं तो पाँव नहीं तो कहो हाथ छुई। अरे हाँ, बताओ, हइये सिखाए तो हइये, लेकिन एक दिन में थोड़े केहू सीख जाई। पतोहिया अच्छे घरन के आए लागत है। अब खाई लिया सब जनी, ज्यादा तारीफन के पुल ना बांधो। जानी जौन जाता अच्छी संस्कारी घरन के आए, भिखमंगी घरन के आए, भिखमंगी कुछ लइके नहीं आई दान दहेज। देख लिया दीदी, देख लिया, कभी तो कहती सासू मम्मी केतना बेइज्जती करी है। आखिर हमरे जब मइके वाले गुस्सानी रही, जब कहिन कि लव मैरिज करी है तो हमहू कुछ न दिया, बते में कौन गलती? लेकिन हम दुई जने तुम्हार देवर हम प्यार करित रहन, अब कसक छोड़ी देत एक दूसरे के यहाँ। अरे चुपा रहो, इनकी बातन का ध्यान न दीन करा ज्यादा, चला यहाँ से। अरे चला हटाओ, दान दहेज नहीं लइके आई, नहीं लइके आई, काम धंधा करे, तुम्हार घर दुआर संभरवावई, तुम्हार बेटवा का माने मुहाई, अब का करे कहिया? अच्छा, जैसे तुम पंचे अपनी अपनी पतोहियन कहिया बिना दान दहेज के लाए लाए बैठाए दिहो। अब खाए लिया, अब खाए के हियाँ से खसकत जा दुई जनी। बोलाए न है हियाँ जौन है कि नाश्ता पानी करे खातिर, हियाँ तारीफ करे खातिर अपनी पतवाह का नहीं बोलाए न है। अपनी अपनी पतवाहन कहिया तो तू पंचे सुई के नोक पर रखतू, हमारी पतवाह कहिया झाड़ पर चढ़ावा चाहतू है, हैं? जौनी तना तुम अपनी पतवाह कहिया सुई के नोक पर रखतू, वही तना तो हमहू रखबई। जौनी तना तुम अपनी पतवाह से कहतू है कि पराए घरे आई है, हमार हियाँ राज चली, वही तना हमहू तो कहबई, आई बड़ी झाड़ में चढ़ावई, जौने काली का बिगड़ी जाए हमार पतवाह। सुन लिया दुई जनी, खड़ी खड़ी मुँह न ताका, जात जात अपन काम धंधा करा जाए। बड़की पतोहिया के समझाए दे, जौन जौन काम धंधा करे के होई, सब काम धंधा ऐसे करवा। गोबर अबर बहुआई दिस, पथवाई दिस, पथनऊ रथनऊ सब दिखाई दिस। ठीक है सासू अम्मा, टेंशन न ली, हम दुई जनी देवरानी जेठानी मिलके कर लियाब। ज्यादा देवरानी जेठानी में भरत मिलाप ना होए। चलो जेठानी जी, हियाँ से हमका तो सुना नहीं सुनी जा, सासू अम्मा बड़ा तीखा बोली बोलती हैं। आ हमारे साथे बहनी आओ। बहनी, यहाँ खाए का बोलाए रहे कि हमार पंचन की बेइज्जती करे का बोलाए रहे? अने बेइज्जती करे के मा कौन का बात? जौनी तना अपनी पतवाह का रखतू है, ऐ देखित कौनी बेता रखतू है? कौनी बेता अपनी पतवाहन का राखी रे? जौनी बेता अपनी पतवाहन का हम पंचे राखी ना, तुम तो जिंदगी में रखी नहीं सकत। उतना हम पंचे अपनी पतवाहन का मोहाई था, तना प्रेम से बोली थे, बात करी थे। तुम तो डाइन है, डाइन अपनी पतवाहन के लिए। अच्छा चली जा चुप्पे हियाँ से मुँह दाबी के, ज्यादा डाइन डून बनावे के जरूरत नहीं ना हमका, अपने अपने का देखत जाओ। हाँ हाँ, जाई जाए, हमारे पंचन के कौनो शौक नहीं लागे। बोलाए रहे तो आए ना, यहाँ कौनो शौक नहीं लागे, अपनी पतवाहन के सामने हमार पंचन के बेइज्जती करे खातिर बोलाए ना है। चलो ना, केहू खाई तो हम अकेले न खाई लेब। पेट तो भरी गा। आई रहे बड़ी झाड़ पर चढ़ावे हमारी पतवाहन का। ए जेठानी दीदी, उपला तो बड़े अच्छे डिजाइन के बनाए हो। हाँ, तो धीरे धीरे अकेले बनावा करी तो रहना। अब दुई जनी देवरानी जेठानी आई गए तो अब दुई जनी बनावा करबई। ऐसे नीचे उतार दियो, गोबर ही ठीक पाथी लीन जाए। सोचन ना है कि चलो महीना खान अपनी देवरानी से बाहर का काम ना करउबे, गोबर करकट कंडा पानी। तब अब सास का आर्डर है तो करइन का परी, नहीं तो हमार मन रहा कि चलो अपन खाना पानी तुम अंदर बनावा करतू भीतरिए, अब बहरवारी का काम कंडा लकड़िन का सब हम करा करी त। लेकिन ना करउबे तो वहुम सासू अम्मा गुस्सई हैं। अरे नाही दीदी, हमका कौनो दिक्कत थोड़े है, अपने मइके में सब काम करी तरहन। हम वही मेहरिया ना इनकी लंबरदारी झाड़ी या झूठी बोली, हम सब काम करी तरहन अपने नैहरे मइहाँ, तब हियाँ न करबे, हमका करे मइहाँ कौनो दिक्कत नहीं न। बस दिक्कत यही बात पा है कि अबे देखो नई नौधा चली आई रही ना, सासू मम्मी केतना तीख बोली बोलती, कब तो प्रेम से नहीं बोलती हमसे। अरे बहिनी, वही तना आज 5 साल होइ गई बियाहे, का हमसे इन्हीं की तरह बोली हैं? उनकी बातन का बुरा ना माना कर, बस वी चाहती हैं कि हमसे बिना पूछे घर में कुछ हुए ना, हम मालिक आहिन। उनके थोड़ा ई बात का अहम घमंड है। ससुर जी अपन बड़े सीधे साधे, वी कब्बो कुछ नहीं बोलत ही। हाँ, ससुर जी से तो मिलन, वी तो बहुत सीधे साधे हैं, वी तो एकदम अपनी बिटिया के तना मानत ही। देखा तो संझा होई गई, ई दूनन की दूनों पतोहिया का जानी का करती वहीं भीतरे घुसी घुसुर घुसुर। पतोहिया, पतोहिया रे! जी सासू मम्मी, कुछ चाही का? बनाई देई कुछ? कुछ चाही का? शाम होई गई, चाह चूह ना बनाई है, चाह बनाई दे हमारी खातिर। ठीक है सासू मम्मी, चाह बनाए देई थे। चाय के साथे औरो कुछ बनाए देई सासू मम्मी? जतना कहे ना बस वतना करा कर, ज्यादा नानी बने तोहिका जरूरत नहीं, समझ गई? अब कहाँ गए बड़की पतोहिया? सासू मम्मी बाल जौन है कि कंघी कर रही हैं। हाँ हाँ, काहे नहीं, लाली लिपस्टिक थूथुन सजाए के बैठे। आवे वाले ना हमार बेटवा, तब इन्हें तो चना के झार पर चढ़ाई हम। अरे सासू मम्मी, आखिर शौक श्रृंगार करब एक औरत का धर्म कर्तव्य है। आपका तो खुश हुए के चाहिए, आपकी बहुरिया सज संवर के रहती हैं, काम धंधा करती, आपके सब सुनती मनती दनती हैं, आपका तो और अच्छा लागे के चाहिए, सब सिंगार हम पंचे करी तो। अब ज्यादा ना तो प्रवचन हियाँ सुनावे के तोहका जरूरत नहीं ना। जा, तोहूँ थुथुन उथुन सजाई ले जाए, तो वही के बाद चाह बना के दीस हमका। ठीक है सासू मम्मी, हमहू सिंगार कर लेई तो फिर चाह बनाई। अब आपके बेटवा आवे वाले हैं। हाँ, हाँ, वही खातिर तो कही थुथुन सजाई ले जाए। सासू मम्मी भी ना, सासू मम्मी कही ने अच्छे से थुथुन मइहाँ थोपी लिया जाए, जौन है कि थुथुन सजाई लिया जाए तो चाहवा बनाए। हमरे तो बड़ी हंसी आई गई जेठानी जी। उनका भरोसा नहीं कब का बोल दिए। ए दीदी, तौधी मेकअप वेकअप करी सुनाऊ तो तई बढ़िया गौनई तुन मूड एकदम फरस होइ जात है। सासू मम्मी के सुनत सुनत हमार दिमाग खराब होइ जात। अरे चलो अच्छा, जौन आवा सुनाई था। अरे तोहरा बालम कपतान हो सखी, हमरो किसान बा। अरे तोहरा बालम कपतान हो सखी, हमरो किसान बा। तोहरा बालमवा तो जेलवा के मालिक, जेलवा के मालिक हो, जेलवा के मालिक। हाँ, तोहरा बालमवा तो जेलवा के मालिक, जेलवा के मालिक हो, जेलवा के मालिक। हमरो है गौवा के प्रधान हो सखी, हमरो किसान बा। हमरो है गौवा के प्रधान हो सखी, हमरो किसान बा। तोहरा बालम कपतान हो सखी, हमरो किसान बा। तोहरा बालम कपतान हो सखी, हमरो किसान बा। अरे तोहरा बालमवा तो गोली चलावे, गोली चलावे सखी, गोली चलावे। हाँ, तोहरो बालमवा सखी गोली चलावे, हमरो रोपावे धान हो सखी, हमरो किसान बा। हमरो रोपावे धान हो सखी, हमरो किसान बा। तोहरा बालम कपतान हो सखी, हमरो किसान बा। तोहरा बालम कपतान हो सखी, हमरो किसान बा। अरे वाह, हमारी दीदी कतना बढ़िया गाना सुनाए, बड़ा अच्छा लागा। अरे जेठानी दीदी, देखाओ तो नहीं शीशा, लाली ठीक से लगाई ली तो फिर वही के बाद ही चला जाए, चाहवा बनावा जाए। गौनई गाँव में ब्यार होइ गई। अबे देखा तुम्हरे थुथुनी मा तनी ब्यार होइ गई, लाली नहीं लग गई। अरे राम रे राम, ई सासू मम्मी मंगरी मंगरी लइके आई गई। हाँ, हाँ, सासू अम्मा, ओ मेकअप करवाई तरहन देवरानी का। आ गौनई गावे लागेन, पता ही नहीं चला कब ब्यार होइ गई। अबे ब्यार नहीं भई, बस चाह बनावे जाते रहन। मारी है मुंगरी नानी तुम्हरे दुई जनन के, हाँ? अबहिन तुम्हार मुँह पीट पीट के बहिन ये मुंगरी से लाल कर दिया भाई। हम कहा रहे थुथुने में लिपस्टिक उपिस्टिक थोपी के, अब जल्दी से चाह पाह बनाओ। लाली लिपस्टिक थोपी रही, गौनई गाए रही। बहुत भरा पर मिला तो देवरानी जेठानी में चली रहा। ई काहे करे रे, हैं? हमरे हाथे से मुंगरी काहे छीन लिहे? हे अम्मा, बस बहुत होइगा अत्याचार, हैं? अरे कम से कम कबो तो हमारी दुलहिन से या भौजी से कबो तो खुश मन से बोल लीन करब। आज तक का 5 साल होइ गई भौजी के आवत, जब से हम पंचे न हम बोली, न भैया बोले, न बप्पा बोले, अपनी खूब मलिकाना हक तुम चलायो, हैं? कम से कम कबो तो राजी खुशी से अपनी पतोहियन से बातचीत कर लीन करब। हमार दुलहिन का आज इतने दिन होइ गई आए, लेकिन तुम मरजाल के हमारी दुलहिन से आज तक सूधे मुँहे बात करे हुए, आखिर ऐसे कौन गलती कर दिहिस? अब तो हमका रोकी है, हैं? तो आवा है बचावे, शहंशाह बनी के। हे अम्मा, बस करब अत्याचार, बहुत होइगा। बचउबै ना, ब्याह करके लान है, कौनो हुआँ उठाए के नहीं लायन भगाए के। पूरा ब्याह करके कोर्ट मैरिज से लान है, तो पूरी जिम्मेदारी रखब हमार काम आए। इतना अत्याचार ना हुआ दिया भाई घर मा, भौजी के साथे बहुत अत्याचार होइगा। भैया नहीं बोले, लेकिन हम बोलब। हाँ लिया, मेहरी का गुलाम बना, ई पराए घरे आई हैं, हैं? तब इनका सहइ का ना परी सब कुछ। ई घर की पतवा है, यही पतवा है, सास बने कोशिश करी है, ई सास बन के रही है। हे सासू मम्मी सुन लियो, ई घर की पतवा है, हम पंचे आहिन तो कबो ई घर की पतवा है तुमहू रही हुई हो, हैं? तुमहू ई घर की पतवा है ही नहीं आई हो, आज जाना सास बनी हो। अउ का हम पंचे कौनो गलती करित हुए अपनी बड़ी, तो तुम पंचन कहिया मारब पीटब तुमका वाजिब है सासू अम्मा, लेकिन तुम बताओ छोटी छोटी बातन में मुंगरी उठाए ली हो। अबहिन देवरानी कहिया 3 दिन नहीं भई आए, 4 दिन, तुम मुंगरी से मारे आए गई, शर्म नहीं आई तुम्हारे? ठीक है करे देवर राजा बीच में आए गए, नहीं हम पंचे तो बोली ना पाई थी, हिम्मत ही ना पड़ते। हाय दादा, दादा, ई घर मा ई का हुआ लागे? ई घर मा पतवाहन का राज चले लागी? ए? पतवाहन का राज चली? ए सासू मम्मी, पतवाहन के राज लाए रहे, तुमहू तो पतोहै आयु, तुम्हरे तो सास ससुर रहे होइहैं, लेकिन पतोहै हो तो तुमहू तो ई घर की पतोहै ही आयु, हैं? सास तो जानो अब हमई पंचन की बनी, तुमहू तो आखिर राज चलाए हो, हम पंचे कौनो राज नहीं चलाए रहे, मान सम्मान से रहवा चाहिए, लेकिन तुम रहे नहीं देतू। हरदम, हरदम, हरदम आज तक का हमसे खुश नहीं रह्यो। लव मैरिज का नहीं कर लीना, कौनो जुर्म कर लीना है। दहेज नहीं हमरे महतारी बाप दीन, कौनो जुर्म कर दीन। आज के बाद अम्मा, तुम हमरी दुलहिन का भौजी कुछ कहे के हिम्मत नहीं ने। दुई रोटी सुख चैन से दिए, खाए लियो बैठ के, दुई धोती मिले तुमका, अउ कौनो काम से मतलब नहीं ने। घर दुआर चलावे की जिम्मेदारी और रसोइया चलावे की जिम्मेदारी सब ई पंचन के आए। तुम चुप्पे एक जगह बैठी रहा करो। अरे दादा रे दादा, अरे दादा दादा, ई जमाना आइ गवा भाई, अब मेहरिया खातिर हमार बेटवा बदल गवा है, गिरगिट की तरह रंग बदलिस हो। मानि गएन लव मैरिज का जमाना, मानि गएन। यही खातिर हमका लव मैरिज नहीं पसंद रही। हे सासू मम्मी, का बुराई करिन? लव मैरिज भी करिन, हम कौन लव मैरिज करेन? तबे ना हमहिन से तुम कहाँ कबो जिंदगी भर खुश रही। सही तो कहती बूढ़ा हमारी पतवैया। कबो कबो तुमका ना अपन अहंकार त्याग दिए के चाहिए। तुम्हार अहंकार तुमका मारे डारत है। तुम्हार अहंकार कि हम सास आहिन, सास आहिन, ई घर की मालिकिन आहिन। अरे जौनी तना तुम ई घर की ब्याह धर के आई पतवाह बन के मान सम्मान से, वही तना वहू दोनों आई ब्याह धर के मान सम्मान से, तो उन्हन का मान सम्मान वही तना करो। का तुम्हार सास यानी हमारी महतारी तुम्हारे साथे इतना अत्याचार करिस है? हैं? हमार सास, हमार ससुर तो बहुत सीधे रहे। तो फिर जब तुम्हार सास ससुर इतना सीधे रहे, इतना मान सम्मान से तुमका रखिन है, तो तुम अपनी पतवाहन के काहे नहीं मान सम्मान से रख सकतू? आखिर वे ऐसी कौन सी गलती कर देती तो तुम उनका हमेशा हौंके रहतू, हौंके रहतू? बस ये हम यह सोचा करित रहन, कहूँ अस ना हुए ना उनका डांटी धमकी तब ई खोपड़ी पे चढ़ी जाए। अरे अम्मा, खोपड़ी पे कैसे चढ़ी जइहैं? मान सम्मान वाली हैं तुम्हारी पतोहिया, अच्छे घरन की हैं, मान सम्मान तोहार करती। तुम उनका मान सम्मान करिहो तो तुम्हें और अच्छे से सेवा करिहैं, मान सम्मान करिहैं। ई भ्रम ना पालो। हे दोनों पतोहिया, हमका माफ कर दियो रे। आज हमारी आँखी खुलि गई। हमारी आँखिन पर जौन घमंड का पट्टी बंधी रही कि हम सास आहिन, सास आहिन, ई घर की मालकिन आहिन, सब पट्टी उतरि गए। हमार बेटवा न बोली परते तो हमार वही तना पट्टी बंधी रहते। आज दोनों पतोहिया हमका हमारी औकात याद दिलाए दिहिन कि हमहू ई घर मा पतोह बन के आन है। तो न तना मान सम्मान हमार सास ससुर और करिन, इतने मान सम्मान से रहा है। अपने मान सम्मान का सब भुलाए गएन रे, खाली यही खातिर सास बने के चक्कर मा। कौनो बात नहीं सासू मम्मी, लेकिन आप अगर मान सम्मान हमका पंचे देहा तो हम पंचे और ज्यादा आपके सेवा करबे, अच्छे से मान सम्मान करबे, अच्छे से राजी खुशी से रहबे। जरूरी थोड़ी ना कि एक सास सासे की तरह रहे, माँ हो तो बन सकत है। तुम ही मेरे जीवन हो, तुम्हें देख देख जी लूंगी, तुम्हारी खुशी की खातिर दुनिया का जहर पी लूंगी। अरे सासू मम्मी, बस ही करो, कितना इमोशनल करी हमका पंचन का। जब जब दुनिया में आऊं, तुम दोनों मेरी बहू बनकर आओ। ये बंधन तो प्यार का बंधन है, जन्मों का संगम है। ये बंधन तो प्यार का बंधन है, जन्मों का संगम है। जब जब दुनिया में आओ, तुम हमारी सासू बनकर आओ। ये सासू तो हमारी अम्मा है। देख लिया बहिनी होरी, यही तना सास पतवाहन का तीखा रिश्ता नहीं, यही तना प्यार से रहे के चाहिए सास पतवाहन का, तब नीक लागत घरन में। यहाँ यही तना तीखापन कड़कपन रखिए तो पतवाहन खुश रही ना सास खुश रही। तो हमेशा इतना प्यार मोहब्बत बरसाए रहे के चाहिए पतोहियन के ऊपर, पतोहियन का सास के ऊपर बरसाए रहे के चाहिए, तब घर चलत है निकी तरह से। अपन अपन मलिकाना हक जनइहे तो घर नहीं चलते। बाकी आप लोगन का बहिनी होरी ये वीडियो कैसी लगी, जरूर कमेंट करके बतायो। आ दिव्या आरबीएल चैनल हमारे चैनल का नाम है, तो जौन नए प्रिय भैया बहिनी दर्शक जुड़त हुए, वी चैनल का जरूर सब्सक्राइब कर लिए और लाइक कर दिए, प्यारे प्यारे कमेंट में अपन अपन राय जरूर लिखें। तब तक के लिए बहिनी होरी दिया जाए इजाजत, राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।